यहाँ आवा त। का दीदी? अरे, तोर बाप मतारी कौनो सबक ना सिखाइन का? कैसन तमीज से बोला, हमरे बाप मतारी का जात है? अबहीं का तो सोई उठी है, बर्तनवा के माजी? काहे? तू माजत रहो, तू माज ना सकत रहो दुई के? तोर खाए हुआ हम काहे माजी? तै खाए है, तै माज। तू माज। जा, तू कनका ताकत हो जा। अरे बाबू, बैठा। बैठा थे रे, कैसन बैठी रहते हैं? का बे बिट्टी? का बताई बाऊ, दीदी कहत हिन, तोहार माई बाऊ तोहे कुछ नाय सिखाएन, कुल बर्तन माज लीन, दू ठे थरिया बर्तन नाय माज सकत रहिन हमार। जा, जा बिट्टी, जा है, जे का करबू? संतोष गंतोष करे, आय, जान थऊ, बड़ी पतोह है। अरे तो बाऊ बड़ी हइन, ठीक है, उहे तनी हमहू से बढ़िया से बात करिहे तो हम काम ना सुनब, कहाँ हम मने कह देब? ई बात तो ठीक है, कहत है तैं, आय, जा तो का करबू, अच्छे, अब जान थऊ, परिवार घरे का है, अपन काम धाम करबई करे, दिन भर देखी थे, तहूँ सही लपट कुपट करवा लेवा करे, आय, और तनी हंसी खुशी रहा करे घरे। देखत है एकदम तोहूँ एकदम दिमाग एकदम तोहरो खराबे चलत बा। आय, अबे कितना दिन भय शादी भये, आय, ऐसे घर दुआर चले? अब भैंस की चाहिन नपोरी चरखा होए शुरू होइ जाए, आय। हम नाई की चाहिन करत है दीदी, हमसे कायदे से कहिए तो हम कह देब ना बाऊ, हम ई कहत है। गाँव समाज का कहे, तोके सब पता है, तोके सब खाली दिन भर यहीं खाली घरे रहे बा, आय। तो बिहान पड़ोसी उड़ोसी जे देखे का कहे, कहे देखा बुढ़वा घरे में जहाँ शादी पतोह भइन, अब झगड़ा मार शुरू, अलगवजी शुरू होइ गवा बा। यार कहत है मिलजुल के रहा जाए, दुई बात कहत है संतोष करे, आय, तहूँ होइ जाबू कुछ दिन में, करे लगबू घर दुआर सब काम। जानत है भाई, एक आध दू हफ्ता भा बा शादी बियाह होए, उसे करे चाहे वही काम धाम, लेकिन का करबू, दादा देसी नाते पतियौती। ठीक बा, हम जात हई। ठीक बा, जा, अच्छा, जा। पानी उनी चाहे? ना है बेटी, पानी उनी नहीं चाहे, मैं पी के उठे है। हम जानत रहे। देखा भैया पंच, बुढ़िया चली गई नैहरे, अउ पतोह में होए लगा लफड़ा। यह गाँव समाज बा, देखा, तोहरा पतोह तो होबे करही सब कर। किचाहिन करे दे, देखा कबले किचाहिन चलत है ई। सुनत है रे? ए, सुनत है रे? का? का बा, का खोजत है? अरे कुल्ला लगा हो। डिब्बा कहाँ हो? हाँ। का पता डिब्बा कहाँ है? अरे देख, देख, जल्दी से हमरे हो जाई में भाई। तोहरे जब लागत है, तो चला जा, बस कहीं आई बा, ओकर डब्बा फेंक देबा उठाए के। हमें का पता ए, देख रहे ना, तबे चड्डी में हो जाए। का दे? डिब्बा देख। देख, अरे कहूँ होए। अरे मिला। अरे मम्मी, कहाँ डिब्बा बताए पगली? ना मिला तो जल्दी बताओ, मेरे हो जाए। ए, बता जल्दी से रे। नहीं रे, हो जाए जल्दी से। अच्छा, सुनो। हाँ। यही वाला डब्बा, ये वाला ले। अरे, ये तो आओ। ले आओ। हाँ। तो कैसे रखा था? आज के बाद ध्यान से रखा। एकदम नहीं थे। अरे छोटकू, आपन घरा बटोर लू, हमरा तनी बटोर देता। हमार तो दू ठो बर्तन कलिया तू नाय माजू, हम तोहार रूम काहे बटोरी? हम नौकर ही का? जा खुद बटोर ला। ए सुना, चुपचाप बटोर दे, ज्यादा हमसे तू तड़क मत किया करा। हम ना बटोरा, तू जा आपन बटोरा। तोसे बड़ी है। तो बड़ी हो तो का करबू? बटोर। ना बटोरब हम। मार जौन झापड़ खींच के सही हो जाबी। तो हम मारे आवत है, जानू नहीं। ते हमें झापड़ मारबे? पहले बतावा, जब तू बड़ी हो, तोरे तमीज ना हुए, तो हम तोहार इज्जत ना करब। सही बात। तू हमार दू ठे बर्तन नाय माजू, तो हम तोहार घर काहे बटोरी? ते हमसे छोट है, हमरे बाद आए, ते करबी। तो तू तो हमार दू ठे बर्तनवा धोए सकत रहू। सही बात, तोर माई बाप कुछ ना सिखाएन तोके। देखा दीदी, बार बार तू हमरे माई बाप पे ना जावल करा, जानू नाय। काहे ना करबे? काहे ना करबे? चल पहले बाहर चल कर। हम एक बार कह देना दीदी, तू हमार काम ना कैसे ना करबी त कर। इतना दिन से हम करते हैं ना। हम ना करें। मारब एक झापड़। और इतना हिम्मत से हमार हाथ पकड़बी? देखा दीदी, हाथ हमरा उठावे आवा है। जानू, हम तोहार कमरा ना साफ करब, तू ना साफ करब। कैसे ना साफ करब? जाके बाबू बताई। हाँ, जा, बाबू बता दे। जा। बाबू। का रे? देखा से ओकर आवे एको महीना ना बा, हमरे ऊपर रुआब झड़ावत हो। अरे रुआब झड़ावता, आय, उनका सुनी, तोहार सुनी। पहले सुना त। हाँ। हम ओके कहे कमरा बटोरे के, हमार कमरा बटोरे से उल्टा हमरे ऊपर हाथ उठावत रही। अरे तो तोहरे हाथ गोड़ ना बटोरे बिना, हाँ? इतना दिन से हम ओकर करते, तू हमार ना करे? अरे उनकर करत है तोहार सब किचाहिन देख के मन का हमार घर दुआर छोड़ झाड़ चला जाए, संन्यास ले ले। सारिया को देख के बूढ़ा छोड़ के चल गया नहीं घरे। बूढ़ा गए हैं उनकरे भाई। आओ, सुना पहिले, इन हमार कहिया करे रहिन, काल दू ठे बर्तन नाय धोए पाए रहिन, हम इनकर कमरा बटोरी कैसे? तो ना आपस में लड़ा, गाँव देश जुटावा, पंचायत जुटावा। हाँ। तो करा ने। पंचायत जुटावा, जाऊ। हम तो नाई कहे गए रे। ना, तू चुगलिया ना करो, भैया से कहे ना, दुनो मिला चुगली करते। चुगली करा, जाऊ ने। बाबू के तब बताए रहे, जानू। एक बार बता देत हई, रहे खोज काटे रहे जे घरे में, घरे में एक बोझी मार मार निकाल दे तोके सबके, हाँ। एके निकाल दे। एके निकाल दे तोके, निकाल जा घरे में, चल। जब देखा तब घर में चाहे बाने है, हाँ? यार, के घरे दुआरे ना रह सकत है। अम्मा, दुआर का जहन घरे दुआरे में रहे भी नहीं। मन कहे चला जाए, संन्यास ले ले, यहाँ घर दुआर छोड़ के। आज हम बुढ़िया चली गई बा। बुढ़िया गई अपने नैहरे गई, ओकरे भाई के पैर टूटा बा, अब कहा धन संतोष, चला थाई भाव, आवा थाई तो बतावा थाई तो बच के। का रे? कहाँ है रे? कुल्ला करे गए रहे। और रड़िया वाले कुल्ला करा था, वहाँ देखा था, दोनों पटो तांडव करे है ना आपस में, ऐसे घर दुआर चले, हाँ? ये कुल करे करवावत है, रही घरे। रुका बा, पूछत है भाई ना। पूछा था, क्या पूछा नहीं तो भाई गोदिए देख रहा, फरियाद जब हमें कह जाए, हाँ। भौजी झगड़ा भरा है? और का ससुर, तूने सारे जब देखा तब लफड़ा करे हैं, कौनो काम न करती सरवा। कहाँ है रे? बाहर निकल। अरे, झगड़ा काले, यहाँ आओ, यहाँ आओ। के थे भौजी झगड़ा करे रे? हम कहाँ भौजी झगड़ा? तोर भौजी हमसे झगड़ा कर रहे। तूने मना कर देने तो के? भौजी झगड़ा ना करे को, मिलजुल के रहे को ने? सुना, और मिलजुल के ना रहती, उनके बात करे के तमीज तनको ना हुए, ठीक हुए ना? अब जाएगा उन मुंह फुलाए के बैठी है, हम वो काम न करे, जाने ना। पूरा घर एकदम ही हमारी बहुत तरह शादी मत करावन।